सुनत है हमार आवाजिया? हे अम्मा, ना रो, ना रो। जब से फोन किहेउ है, तब से तोहार हम्मे खाली रोइब सुनात है, खाली रोइब सुनात है। और कौनो तू बात कहते नाई हो। का दुख तकलीफ है, तुहे बताओ? तोहरे रुपया पैसा नाई है कि कपड़ा लत्ता नाई है कि घर मा राशन खतम होइ गा है? जौन कुछ दुख हुए अम्मा, हम्मे बताओ। हे भैया, ना हम्मे कपड़ा लत्ता कमी, ना खाए पिए कमी, ना कौनो चीज कमी नाई है। सारा कमी, सारा कमी हमार तीन पतोहिया झटहिया बाटी। भैया, हम बताए दीत बाटे, बताए, एतना दिन से हम पूजा पाठ करी त पुजारिन हई, मंतर माला ले, कहियो अज्ज गज्ज चीज नाई खाएन। बाकी एन्हन के लम्बे धोखे से मछरी खवाए दीन भैया, मछरी। अरे अम्मा, तो या का खातिर रोवत है? मछरी खाए के पाऊ तो बहुत अच्छी बात है अम्मा हो। हियाँ जहाँ हम शहर मा हन ना, लड़का, जवान, बूढ़, पुरनिया, 80-80 साल के मनई सब मछरी खात हैं। अम्मा हो, मछरी तोहरे आँखी के लिए बहुत फायदेमंद है, खावा करा, तोहार अँखिया कमजोर ना परी। अरे राम रे राम, तू हमार लड़का है का, हम्मे ज्ञान देता है? हाँ, सारी जिंदगी बीत गा, कहियो हम मछरी कलिया नाई खान, तो आज हमें तू मछरी खा ज्ञान देता? तू अपने नानी लोग के वर से दोनों जने बोलत हो। हाँ, ठीक बा, ठीक बा, रहा अपने नानी के वर, हमें धसे मरे दियो। तोहर माई जान लो आज से मरी गई तोहरे लोग के लिए। अरे ये अम्मा, गुस्सा ना पड़ा, हम तो वैसे कहि दिहान है। तुहे मछरी के खवावा है जबरदस्ती, अब बिना बताए धोखे से? तू हमें बताओ तो हम बताई। का करबो जान के, अपने नानी लोग का पक्ष लियो, माई मरे चाहे धसे। माई का जितना कर्तव्य रहा उतना की, तोहरन का पैदा की, जियाई खवाई पढ़ाई लिखाई, अब जवान जुआन होइ गयो। कमाओ, कमा कमा मेहरी का दियो, माई से कोनो मतलब नाई है। अच्छा अम्मा, शांत होइ जा, शांत होइ जा। ई बताओ कि चाह पानी पियो, कुछ खाए वाए कि नाई? तब एक गिलास पानी पी ले अम्मा, दिमाग ठंडा होइ जाए। का पानी पी ली? हमार नटिया भर चलनी होइ गया। मछरिया कटवा भर नटिया में गड़ी गए। आ मटकी भैंसिया चिमचा लइके पकड़ के हीचिस, और खरखरा के नटिया भर फाड़ डारिस कटवा। कौनो चीज न खाए पाई, न पी पाई। इतना उल्टी, इतना उल्टी भई कि हमार अतिया उल्टी गए। बस, बस माई, हम सब समझ गएन, समझ गएन। हम फोन करब दखिनाही के लगे, फोन करब, उनका हम खबर लियब अच्छे से। अम्मा, तू फोनवा रखा और कहा तो हम इही लागे ट्रेन पकड़ ली, इही लागे चला आई तोहरे लगे। हम बताए देन तुझसे कि हमें का का तकलीफ है। हमरे जीवन का सुख नाई है अब। हम कुछ नाई करित, फोन रखा जाइत है। कुछ न कहबे, जौन तोहरन का मन कहे तौन कर। चाहे माई का महा, चाहे नानी लोग का महा लियो। अरे रे मोरी माई, ये बुढ़िया कैसे चुगली करत ही? हमरे झिनकुआ के बप्पा से त नाई कुछ कहत ही बुढ़िया। हे दखिनहिया, हमें लागत है ना कि बुढ़िया रोए रोए अपने बेटउवन से अपने जियरा का दुखा कुल कहत है। उहे कहत होइहैं कि धोखा से मछरी खवाए दिहिन, नट्टी में हमरे कांटा गड़ी गवा। उहे कुल कहत होइहैं। दखिना, अब तू संभरी रहे हो, हाँ? अपन पीठ सझुआए रहे हो, तुही मछरिया बनायो खवायो है। एमा हमार कौन गलती है ललका जीजी? हाँ? धोखा देके तो बुला के लाई बड़की जीजी खवाई, तो हम का करी? हम तो बुलाइबे नहीं किहन ना। कौन ताई थोड़ी बनाए रहन मछरिया, हम अपने लोग की ताई बनाए रहन। ललका जीजी, हमार मा बारह भर गलती नहीं है, सारा गलती बड़की जीजी का है। ए अम्मा, अम्मा, तू कल से कुछ खायो पियो नहीं है, त यह दे देखा, ई बहुत मस्त हम गाजर का हलवा बना के लान है, त अम्मा खाई लियो। हाँ अम्मा, खाई लियो, रोवत काहे हो? तू चली आयो घरा से नहीं, हेरत हेरत हमरे तीनों जनी आनी हमर हलवा पे पहुँचन। दुआरा पे नाई रही, घरा में नाई रही, टोला मोहल्ला नाई रही, तो सोचा गा कि मढ़ल अब गई है अम्मा, वही चला आवा गए अम्मा, हो खाई लियो। ए अम्मा, तू कुछ ना खा, हमरे हाथ में देखो कटोरा में हम लाहन कितना मस्त चीज, रसमलाई है अम्मा, दुइये ठो खाई लियो। तन्हन तीनों मिला, तन्हन तीनों मिला के कैसे हिम्मत पड़ा हमरे लगे आवे का? आ? हम तन्हन तीनों का देखा नाई चाहित है, निकल जा हमरे आँखी के सामने, आँखी के सामने हमरे ना पर। ए अम्मा, कोई तारे आँखी के सामने हमरे बैठी थोड़े रह जाई। एक ले ले कुछ खा पी ले, अभी तक एक बूंद चाह नाई पी अम्मा। ता कुछ पी खा ले तो लगे चला जाओ जाई हमरे तीनों मिला। जवन कुछ लिहे हो, तन तोहरे तीनों जनी जाके ठूसो। हम्मे महा से एक्को बूंद कौनो चीज छुए के नाई है, कौनो चीज नाई छुए के। दादा रे दादा, बाप रे बाप, तने एतना बेकार बाटी हो, हम नाई जाने रहन। एतने उमरिया भर हम कहिया जगत जे चीज नाई छुएन, हम धोखे से खवाई दियो, हमार धर्म भ्रष्ट कई दियो। ए माँ, जौन कुछ भी हम करत रहन, तोहरे फायदा के लिए करत रहन। मछरिया खाती ना, त तोहरे देह में ताकत बनी रहा, ताकत। अरे बस नाई खा रहे तो धोखे से सोचन खवाई दी, त उहे तो जान गए, उहे कांटा ना फंसत, आ ना जान पौती हो। तन्हन के हाथ का एक बूंद हम पानी नाई पी सकतन है कि एक बूंद हम पानी पी ली तन्हन के हाथ से। हमरे प्यास लागी, हम नल चला के पी लेब, कुआं से खींच के पानी पी लेब, बाकी तन्हन के अलावा कौनो चीज नाई हम खाए पी सकतन है। तन्हन के कौनो ईमान धर्म नाई है, कौनो तन्हन करे पे विश्वास करे लायक नाई है। हाँ, एक बात तोहरे तीनों जनी जान ली कि आज तारीख से हमार हिस्सा खाब ना बनायो, ना हमार खातिर पानी भरी, ना हमार कपड़ा लत्ता छाटी। तोहरे तीनों जनी जाओ रहा एक तरफ, हम तोहरे तीनों जनी मा नाई लागी बाझी है ना, हम जहाँ परी रही तहाँ हमें परी रहे दो, हमरे पीछे ना पड़ी तीनों जनी। अहि रे मोरी मैया, हे अम्मा, तैमा गलती होइगा तो माफ कइ दियो। अरे हमें का ना गुस्सा अम्मा, देखा तीनों जनी केतना महावा जाता है, तोहे खाए पिए खातिर लाहन। हमारे महिया का तो मछरिया खावा जात रहा अम्मा हो, कि तोहरे देह में ताकत देई मछरिया। दूसर जीव जंतु मार के खाओ, उहे मांस खाए तोहरे तीनों जन के ताकत हुए, हमें नाई ताकत बनावे का है। ये जा बाटी, मोटका गदहिया भैंसिया, उहे मांस खाए खा अपने देही भरे में मांसे मांस झुलावत ही। अवा दे जनी से ते कहा महारानी, जतने मांस खाती ही, उतने गली जाती ही। दूसर जीव मार के अपने पेट में धइले बहुत नीक लागत है तहरन का। ए अम्मा, काहे तना गुस्सात हियो? का हमरे तीनों जनी थोड़ी ना बाटी कि जौन है धरती पृथ्वी पर एका कुल खाए थे, बहुत लोग खाते अम्मा, बहुत लोग। अब हम्मे चिल्लुआवो ना, ना कौनो चीज बात धा धा उठा के बहा के मार देब ना, अब तीनों जनी का मुड़वा लालम लाल होइ जाई। का जानी है? सुबेरे से एक बूंद चाह नाई पियना, ना तोहरन का बर्तन छुआब। जाइत है, कहूँ चूल्हा अंते धई के, आ कुल्ला चाह बनाई, दूसरे के से बर्तन मांग लाइत है। आ दादा, अब बर्तन कुर्तन में हम चाह पानी के कहाँ हम बर्तन लेके कुल्लो नाई कर सकते है। कुल बर्तन तो सब गन्नुआए ही। ए अम्मा, हमरे सब हइये बाटी बनाए खियावे वाली, तो तू काहे परेशान ही हो? हाँ? अब तू चाह बनाइबू तब पीबू, कौन जोन हुई? चाहे जौन जून हुए, हम कह पाएब त हम खाए लेब। हाँ, एक दाई कहुआओ, चाहे 10 दाई कहुआओ, कि हम जौन घर मा बर्तन बाटे ना, बर्तन हम छुए नाहीं सकते ना, आ तहन का बनाओ हम खाए नाहीं सकते ना। अब जाइत बाई ही लागे हम कहूँ चूल्ही धरब, कहूँ के बर्तन लाइब, आ चाह पानी बनाइब, ओकरे बाद खा पानी के जुगाड़ लगइहैं, अइहैं बुढ़ऊ तब। अरे हे अम्मा, रुक जाओ, रुक जाओ। ये का कवर हलवा खा ले अम्मा, खाली चीखी न लिया। बूढ़ा तना ललही नाई बाटिन, मोटकनो गधइया तहरे घतेन। हाँ, कि चाहे जने उसी निकला वही बर्तना बनाए रहे हो, मछरिया मुर्गा से कहीं बनाए होई, तो ये मेरे का बूढ़ा अब नाई सह सकते न है। अच्छा ए अम्मा, जात जात एतना त बताए जा कि का चुगलिया करत रही अपने बेटवन से, आ? हमरे तीनों जन के चुगली करत रही हुई। हाँ, किहन है तरहन का चुगली कि हम मछरी खवाई, हम मछरी नाई खा रहन। आवे जे हमरे दोनों बेटवन का बनवरिया का, देखा तरहन तीनों मिली का कैसन चटनी बनावत है हमार लड़िका। अहि रे मोरी माई, तीनों जने अपने माई का भागता है, त हमरे तीनों जने का लागत है गुड़िया बन जाए पड़ी। फोन कई के कुल करथना तनहन का बता देना अपने बेटउआ का। हाँ, बिहान पहुँच जाई आए का।